अगर जो कहूँ माई हमारी अबकी साल मा बियाह ना करिन, त हम अपने दोस्त के साथे मा भाग जाबै। हाँ, हमें नाई अब जवानी बर्दाश्त होती है, नहीं तो हमार बियाह करवाए दिए माई हमार। तू काहे खातिर हमें हियाँ बलाए है, हैं? जानत हौ कि तुहार भाई भौजाई खतरनाक हैं, तो खतरनाक हैं, बताओ, पाई जइहें हमें तो जिंदा जान मार डरिहें कि नाई मार डरिहें? काव कही, काव कही हम तुमसे? जानत हौ कि दूरी नाई बर्दाश्त होती है तुमसे। एक नहीं 72 मरतबा कहेन है कि हमार माई, हमार भौजी हमार बियाह नाई करवावत हिन, तो नहीं है हियाँ से भगाई कर हमें कौनो दूसरे शहर बाजारी मा लइके चलो, तो हमार बात तो सुनतेउ नाई। तो बताओ आखिर हम का करी, हैं? कौने ही लेखा हम अपने जीव का तसल्ली धराई? लागत है तै हमका मरवाए डरबे, छोड़बे नहीं कि तै छोड़ दिहे होस। हाँ, अपने माई से काहे नहीं कहि के जल्दी मा बियाह रचवाइ लेते, हैं? तहूँ फुर्सत मा होइ जाबे, तोर मतारी फुर्सत मा होइ जाई, तोर भौजियो छुट्टी पाई जाई, हैं? बताओ हमें, तब हुआँ से खाली हमरे पिछवाड़ा मा डंडा करती है। तो चाहे तोर बियाह होए और चाहे ना होए, लेकिन हम तोरे संघरी मा अपन गटई ना फंसाई कि अपन गटई फंसाई। हम जानत रहेन है कि तू हमें जब कड़ी समस्या मा बाझ जाबे, तब तू हमें धोखा दे देबो। हाँ, कड़ी धोखा दे देबो। सबना बैठा है सासु ता बउहर से आरज करी, बउहर से आरज करी हो। सबना बैठा है सासु ता बउहर से आरज करी, बउहर से आरज करी हो। बउहर आंगन मा बैठी गोतिनिया निहुरे पैया लगा, निहुरे पैया लगाऊ हो। बउहर आंगन मा बैठी गोतिनिया निहुरे पैया लगा, निहुरे पैया लगाऊ हो। एक तौ मोर भारी है चुनरिया, दूसरी लम्मा घूंघट, दूसरी लम्मा घूंघट हो। सासु तीसरे मा गोदी लालनवा, हम कैसे पैया लागी, हम कैसे पैया लागी न हो। छोड़ देहु भारी चुनरिया, ऊपरी करा घूंघट, ऊपरी करा घूंघट हो। बउहर लालन उलारौ पालनवा, निहुरे पैया लागौ, निहुरे पैया लागौ हो। सासु आंगन मा बैठी गोतिनिया निहुरे पैया लागौ, निहुरे पैया लागौ हो। हाय रे हमार बपई, ई तू का करत हियो? हैं? का करत ही? लड़का के होए? ई लड़का के होए? आई हो हियाँ गाय चरावे कि बैठ के हियाँ तो मंगल मनावती हो? हैं? का करती हो हियाँ बैठ कर? चली तो तोहरे भौजाई से हम पूरा शिकायत मारी तहाँ, हाँ, कि तोहार ननद यह करम करती है। जतने जल्दी मा होई पाए उतने जल्दी गटई मा जयमाला डरवा दियो, नहीं तब इज्जत जाए वाली टाइम I गवा है। हाँ, बताओ हमें। ए दीदी, काकी, अम्मा, बहिनी, देखो, हम तुहका तो पहचानते नहीं हन कि तू के हऊ, के नहीं हऊ, लेकिन हमार यह कहबी, हाँ, कि जवन कुछ कहे के होई, तवन इनका कही सुनियो। हाँ, हम अकेले नहीं आए नहीं, जब बलाइन है अपने पीछे, तो हम आएन है भाग के। मानित हन कि रिश्ता में इनके हम बॉयफ्रेंड लागित हन, लेकिन इनका हम जीवन साथी नहीं बनाबे, काहे कि इनका जवन बुद्धि विचार दिमाग नहीं है, कौड़ी भर के नहीं है। हाँ, तो लइके चलबे अपने घर में, हम बकलोल मेहरारू कब्बो नहीं, समझियो? देखा बच्चा, सेनिया मा तू ही पकड़ गयो है। अब पूरी ही शिकायत दर्ज होई एकरे भौजाई से तुहार, हाँ, कि तोहार ननद और वह लड़का, हाँ, दुनहा मिला वह रमझल्ले उड़ावत रहीन क्या डबरा माई। करे धनिया ना हो, करे धनिया ना, करे धनिया ना हो, करे धनिया ना, सैया टूट गइल कमर, करे धनिया ना। हो सैया टूट गइल कमर करधनिया ना, करधनिया ना हो करधनिया ना, हो राजा टूट गइल कमर करधनिया ना, हो राजा टूट गइल कमर करधनिया ना। ए दहिजरू पूत के बेटवा, कहाँ जाती है भाग के रे? हैं? कहाँ जाती है भाग के? चाहे जौने गली खुची में तू लुकाई जाबू ना, लेकिन तुहका इनके भौजाई हेर के तब रहिहैं। हाँ, चल के तू लुकाओ, देखी तुम कौने इलाका में जाती है भाग के। या बहिनी मोटका, मोटका बहिनी हो, तू काहे ने अपने ननद का कंट्रोली में रखत है? हैं? का भवा है पतरका बहिनी? का भवा? आखिर का जान पाई है हमरे ननदिया के बारे में? हैं? जौन ये ऐसने कहती हऊ। हे बहिनी, का कही मोटका ना, अब तोहार बूढ़ा नहीं देखाती है, तोहार बुढ़वा नहीं देखाती है, वैसे कहबो में ना ठीक परती है। कहाँ गई सब है? जाए रही दादा, तुहे नहीं लौकती है, काम हो, बैठा है मड़ई पर चढ़ के दुनो परानी। हाँ। अरे बहिनी, ना जाने कवन अनजान लड़का हवे, वही से तुहार ननद वैसन नियर के मठलाई मठलाई बतुआती हैं कि देखा तो देखबे में अपने लज्जा लागती है। लेकिन कहती है कि अरे हमार फ्रेंड हवे, हमारी हई हवे, हमारी हऊ हवे, तो काहे न ओकर जल्दी में जल्दी बियाह करवा देती हूँ? का कही पतरका बहिनी, का कही? उ जवन हमरे ससुइया नहीं ही भतारी काटी, हमार कहल बात मनते नहीं है, अपने मनमानी के काम करती है। तो बताओ आखिर हमें हम का कही पाइब? हैं? नहीं तो हमार मरद कब्बे कहत रहा कि ओकर बियाह कई के जल्दी ओकर घरे पठाई दियो, नहीं तो ज्यादा परेशानी बढ़ जाई। अब बताओ अजुआ हम कहाँ लड़िका पाए जाबे इतने जल्दी मा, हैं? हे बहिनी, चाहे पाओ चाहे ना पाओ, अगर आपन इज्जतिया हथवा में राखे के रहुआ, तो लइके जाए कहीं माला जयमाला छड़वा दियो। हाँ, नेवता हकारी बटवाई छोड़ दिहाओ, समझियो? नहीं तो अजुए तोहार ननद फरार हो जाई हैं, समझियो? का कहती है रे पतरकी? हैं? का कहती है इतना देर से हमरे पतोहिया से? हमरे लोगन का कुछ बतइबे नहीं किहे हसे। का कहती है इन्हें? सुनबू तो कपारे पे हाथ धरबू कि का कहती है, का नहीं कहती है इन्हें। हाँ, जवन राह धराए है बिटिया के ना, बिटिया के जवन राह धराए है उ, जवने दिन लइके अपने स्कूली के लड़का भाग जाई, वही दिन कपारे पे हाथ धइ के रोई। हाँ, नहीं तो अजुए, अजुए चल के कौनो अंदिर मंदिर में माला डरवा दियो गटई में। हाँ। उ तो कॉलेजवा में पढ़े गई है, पढ़ाई करती है तो काहे ऐसन करे जाई? ओकर बुद्धि ऐसन भांग खाई गवा है। पप्पा, भांग नाई खाई गई है वहाँ के बुधिया, चरहा चरे गई है। हाँ, मर्दे बगैर पगलाई गई है। ओका मरद चाही तो मरद चाही तो मरद चाही, चाहे गूंगे बौरहा हुए, लेकिन ओका चाही, समझो? तो यही के लेखा कहित हन कि आपन इज्जत अपने हाथे में है, दाना दहेज से बच जाबो, ओकरे बाद में कौनो मंदिर में चल के अंदिर मंदिर देख के बढ़िया हुएँ आपन टुटपुजिया पंडित बलवाई के हुएँ गटई में माला डरवाए दियो। हाँ। हाँ दुलहिन, तो तोहार बतिया सही है, लेकिन कहाँ ऐसे अचके में लड़िकवा पाई जाबे? लड़िकवा पावे के का जरूरत है? उ जवन स्कूलिया के बॉयफ्रेंडवा है नहीं, बॉयफ्रेंडवा, वही से अपन बियाह करवा दियो। हाँ, वह पे राजी है, वह पे राजी है, तो दुनहु राजी है, तो तीसरा का करी? चलल न जाला कि गोड़ लपटाला, घाव बाटे ताजा जी, रे घाव बाटे ताजा जी। चलल न जाला कि गोड़ लपटाला, घाव बाटे ताजा जी, अरे घाव बाटे ताजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहला राजा जी, ओही रे जगहिया दाँते काट लिहला राजा जी। छी, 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 ये केतना है बेशरम ननद ही दादा, केतना बेशरम ननद ही। शादी बियाह भइबे नहीं किहे है, और वही अनजान जगह पर दाँत कटवाए आई, हैं? देखो कैसन बेशर्मी से गाना गावती है, जैसे लागत है कि ओकरे लज्जा शरम हइये नहीं है। का रे, तै कहाँ गई रहा? हैं? कौने लड़िका से भेटाई के आवत है? बताओ हमें, वहके नाम का है? माई, वहके नाव गाँव हमें पता ही नहीं है, लेकिन यह है कि कॉलेज के लड़िका हुए, वही से हम इतना दिल लगाए लिहन है कि अगर कहूँ हमें नहीं भेटाई तो हमार पहिलवे जान चला जाई। आई गवा ऊँट पहाड़ के नीचे हो पतरिका, आई गवा ऊँट पहाड़ के नीचे। अजुए अब चल के बियाह करवावे। हाँ, कहो बहिनी, जब हम तुहसे कहत रहन कि या बहिनी तोहार पेटवा काहे फूली फूली लागत है, तब तू कहत रही, "नाही भौजी, ऐसन कौनो बात नाही है।" हैं? कौनो बात नाहीं है। तब रोज अन्हियारे मा जाती हो, खिचड़ी पकावती हो, तो ये जोरे जब जहिराती है तब कहती हो कि स्कूल कॉलेज के लड़िका होए, हैं? कॉलेज के लड़िका होए। बताओ हमें, केहू के घर मा तोहार बियाहे खातिर जइहैं, तो के ऐसे अपने घर मा लइ जाए के बैठाइ लिया है, हैं? तब अम्मा देखो, अब ताकव ना, अब ताकव ना, जितने जल्दी मा होइ पावे उतने जल्दी इनके बियाह करो और लइके जाए अपने घरे राखे, हुआँ लड़िका उड़िका होवाई। यह घर मा कौनो जरूरत नाहीं है कि यह घर मा कौनो जरूरत होए। हे बच्चा, वह सोखा काके के जवन मंदिरवा है नाहीं, वही मंदिरवा मा लइ चलो दुनों मिला के, हुआँ अपन जयमाला डरवाइ दियो। और का किहा जाई, जवन थोड़ बहुत मिठाई उठाई होई, वह उठाई के दइ दिहा जाई। हाँ। अब इहे जाए के हमरे मन के काम किहियो है बूढ़ा, अब इहे जाए के। हाँ, नाहीं तो यह आगा पहिलवा सोच लिहे होतियो, तो इतना महंगा नाहीं पड़ती, कितना महंगा पड़ जाए। लेकिन चलो बहिनी, जितना जल्दीबाजी में तोहार बियाह कइ दिहिन है, आपन इज्जत बचावे खातिर, ले यह एक भुरकी सोना रखेन रहा सिक्का, यह लइ जाओ आपन, नाहीं है जब तुहें काम लागी, जरूरत पड़ी पैसा कौड़ी कर, तो यह आपन बेच कर आपन सर सामान लावा किहौ। हाँ। का जरूरत रहे, का जरूरत रहे कि इतना जल्दी मा बिटिया के बियाह कइ दियो, बिटिया जाए अपने घर का। देखा बप्पा, जब तू नाहीं जानती है तो बीच में ना बोलो। हाँ, इज्जत बची है, इज्जत बनी है तो सब कुछ है, नहीं तो कुछ नहीं है। हाँ, ए बड़का, कहाँ है पंडित? बुलाओ पंडित के, बियाह करवाए, मांगी मा सेनुर डारे, ओकरे बाद लइ जा लड़िका अपन दुलहिन अपने घर का। हाँ। हाँ बहिनी, अउते होइहैं, तबले का करें, हरिन फेरवा लेवा करें, मंगिया मा सेनुरा डार दिए, ओकरे बाद पंडित तबले आइ जइहैं। हाँ, या बहिनी, कोई दखिनहवा का नाहीं गई रहा बलावे, दादा कम से कम वहू के बलाए रहती, वहू देख लियती एक झलक कि जल्दीबाजी के बियाह कैसन होती है, कैसन नाहीं होती है। देखा भैया, हम ऐसे मेहरारू ना लइके जाब अपने घर मा। हाँ, नाहीं तो हमार माई अजुए हमें घर मा महकी खेद के बहिरे कइ दियई, समझियो? जब बियाह होइ जाई तोहरे बिटिया के, तो आइब हम गवन कराए के लइके चला जाबे, लेकिन अजुए हम तोहार बिटिया ना लइके जाब अपने घर मा। काहे रे भड़ुआ दहिजरी पुतवा, जब ई आए के चोरी चोरी चुप्पे चुप्पे हमसे बतुआत रहे, बोलत रहे, तब नाहीं जानत रहे? अब जब हमार माई भाते पर बियाह कइ दिहिन है, तब काहे खातिर तोका दुख होती है? अजुए के अजुए अपने घर मा लइके चल हम्मे। हाँ। मेरा पति शराबी, ननद लड़ाका, सास बड़ी चंडाल। मेरा पति शराबी, ननद लड़ाका, सास बड़ी चंडाल। जब से ब्याह के आई इस घर में, बहुत बुरा मेरा हाल। राम जी हमें बचायो, कि नैया पार लगायो। राम जी हमें बचायो, कि नैया पार लगायो। जा बच्चा, कम से कम तुहसे फुर्सत मिला, अब नाही हमार इज्जत जाई। हाँ, कि अब हमार इज्जत जाए के कौनो सुविधा होए। एक तुही रही हमरे पाप के गठरी, यह चाहत रहन है दादा कि दनवो दहियज ना लागे, ओकरे बाद ही हमार इज्जतियो बच जाए। लेकिन चलो, ऊपर वाले के महिमा रहा कि दुनहा हम बचाए लइ गयन है। हाँ।